अरे, हुआँ बाढ़ आइ गया है, घरा ओरा सब बूड़ गया है। अरे तो यार, घरा बूड़ गया है, तो हम कहा थे, बुआ काहे ना लिया जाए? बुआ तोरे बह गई। अरे बाबू, चुप रहा। का यार फूफा यार, मतलब, अब वो मुतना? ये तो। ये सार इतना ढपोंगा होइ गया यार, इतना बड़ा होइ गया। हाँ, नहीं है। हमारे दूसरे बच्चा है। अरे तो अब खटिया ना मोती जोन कहा था। हाँ, लाइयो धो दे। लो, धो दे, धो दे, धो दे, और धो दे, और धो दे, और धो दे हम। बर्तनों सब बटोर ले, हम धो लेते हैं। बटोर ले बर्तनवा। एनहन बटोर लावा ना, धोवत तो ही हम। लखा दिया का ऐसे? जाग बटोर के लायक धोवा आप है, हम बटोरब ना एको। अरे तो हम धो देते हैं ना, काहे इतना गुस्सा दिया तू? बटोर के सब धो के लायक घरे में धरा, बहुत एक एक टाठी तोका फनवा में नीक लागत है। अरे बटोर दे। अच्छा रहा दे, हम बटोर ले, धो ले सब। जाए दे बाबू, तुहूँ कान क्या रोवत है? घर बहि गे त बहि गे, तू तो बचा है, तू बचा रहबे त बहुत घर बन जे। अबे साले, वो अभी ना रोवत है। तब बाबू? जवन तोरे माई बहि गई। अरे जाए दे बाबू, माई बहि गई त बहि गई, तू तो बचा है, तू बचा है त माई बहुत मिल जइहैं अबे। अबे साले, उमर में कहाँ माई मिली है अब? बाबू, प्यार करे कौनो उमर थोड़ी होत है, अबे एकदम लौंडे त लागत है। हाँ, अब चलिए बुढ़ाई कहाँ प्यार करी, बताओ था। अरे बाबू, अच्छा बाबू, कहाँ चलता है? बेटवा ससुरारी। बाबू, एकर मतलब तू हमार बियाह बचपन में कइ दिन रहा, इतना दिन हमका हमरे मेहरारू से दूर रखे तू, हैं? साले, तोरे ससुरारी ना कहते, हम अपने ससुरारी कहते हैं। अच्छा गादी बाबू, हेमू चली, हेमू। का मटकत क्या है? हेमुर हेमुर का भाई? अरे बाबू, जब दोनों हाथों फन आहे तो कागरी कैसे दिखाई? चला हेमुर। बाबू। हाँ बेटवा। थकाइत ना लागत है तोरे? नाही बेटवा, पुरान शरीर या, थकाइत ना लागत या। तो बाबू, इहो बाइके ले ले ना। चली, चला ना भाई, बताओ तो का। अरे, हमरा थकाई लाग गा है। हाँ बे, जवान या, तू बहुत जल्दी थक गऊ। हाँ, एक बरे जवान है, बाइक ढोए बरे, अब बियाह करे कही तो कहते गदेला है। कैसे चला था, तोको देखात नाहीं बा? फिसल गए। फिसल गया, ऐसा चलता, मारा फोड़ डावा सब बर्तन में, ला कुल्हरी उल्हरी दे दी, कूच दे। हाँ, तू दबौना फेंकत रहू। अरे, तो हमरा गुस्सा लाग रही, फेंकत रहे, इतना तेज ना फेंकत और खान। बतावा, हुआँ हमरे नींद लाग रही, इतना तेज चौंक के भागत आई हम। लेकिन धोक लावा को साफ एको बर्तन, साफ मतलब सब बर्तन होए के चाहिए, बता देते ही। माटी ना लाग होए के चाहिए कोनो। अरे साफ है का, धो दे तनी, खंघारी रहू का? हम धोउब ना, ओकर लइके जा, फिर से धो के लइके आवा। बता दे। देख ले भैया, जवन मेहरारू मिल गया है, हर हट हमका एकदम। इतना देर धोवा भए है। बाबू, हियाँ कुल तो पानी ना देखात है कतो। अरे तो बेटवा, हम तू नदी के किनारे रहे ना, हियाँ ऊँचे पा है। तो बाबू, मान ले जहाँ चलता यूँ बाढ़ आई जाए तब? मतलब तू यह कहबे जहाँ चलता है? नाहीं बाबू। चुपचाप चला, चला जैसे चलता है। बाबू, अबे कितनी दूर चले के है? अबे बेटवा, आधिन दूर आया है। अबे आधिन दूर आए बाबू? हाँ। बाबू, तब तो पहुँचत पहुँचत हम तो निपुर जाब एकदम। चली चलत निपुर जाबू। थकाई लाग गा एकदम। निपुर जइहें, चल नाहीं पावत यहाँ। बुढ़ापा होइ चलता ही। कहा थी बाबू, ससुरारी जाता, कितना दिन रहबे बाबू? का बाबू, अपना आराम करता, हमका एको दाम बतउबो ना भया। अबे साले उठाओ, चक्कर आइ गवा, गिर गए। चक्कर आइ गया? उठा। का यार बाबू, अरे बताओ, देखा तो आराम कर लीजिए, हमरा थकाई लाग गा एकदम, मूड़ उड़ पिराए लाग। अरे का बताई, हम कहे पहुँच चली टाइम से तनी के, लेकिन ना जानत रहे चक्कर आ जाए। अच्छा बाबू, ई बतावा। हाँ। ससुरारी चलत ह, कितना दिन तू ससुरारी में रहबे? अरे बेटवा, रहे होए जब तक बाढ़ बंद न होइ जाए। अरे तो का करबे, एक महीना तू हियाँ ससुरारी में टिके रहबे, ये कहिहैं हियाँ खात ह, ये कहिहैं घरे बोझ बना है नहु। अरे नाही बेटवा, कुछ दिन हियाँ रहे होए, ओकरे बाद चला चले होए तोहरे मौसी के हियाँ, हुआँ रहे होए, फिर हुआँ के बाद कुछ दिन और चला चले होए कोई मौसी के हियाँ तोहरे छोटकई। अरे यार बाबू, तोरे बहुत सढ़ुआइन यहाँ का? हाँ, दुई तीन जनी यहाँ। चला ठीक है बाबू। चला कतो सोहताए होए। मुड़वा पे धरी? हाँ, उठवाए दे तनी के। का यार बाबू, तू गैस छोड़त रहत है। अरे बेटवा, उमर समय होइ गया है, जितना चल लीन पैदल, दूसर केउ ना चल पाई आज के लौंडा। तो उसी मुड़े बोझे ना थमत है। असल में बेटवा, घाम लाग ग ना। अरे बाबू, गाँव में हमरे छाहर लागत है का? आवा बेटवा, चला। बाबू, पैसा लेहे है? अबे साले, पैसा होत तो पैदल आइत। बाबू, भूख लाग है बहुत तेज, कतौ दुकानो ना दिखाता, ना समोसा खा लीन जात। अबे साले, बिना पैसों कैसे समोसा खाते? बाबू, कराही उराही तू धोइ देते, हम समोसा खा लीत। तनी देर और तसल्ली के रहा, पहुँचे वाली है, वहीं खाओ खूब। कहो, तू सब केकर घर साफ करे? पागल है का? तोका कौनो हम सफाई कर्मी देखात ही का? रुका त बतावत है। कबे बोधैया बिरजुआ? ए भैया, काहे के इनका सब तू बोलावत है? अबे हमार गाँव लूटे वा का हुआ थी, अबे का था काहे ने बोलावत है? यार भैया, हम तहार गाँव ना लूटे ही। तो फिर? यार भैया, हमरे गाँव बाढ़ आइ गई, हमरे पे गाँव छोड़ के हम सब चला आवत ही। कहो का था बाढ़ आए बाटे, बैग वैग ते कोना भीज गया, कपड़ा उपड़ा है सबके। अरे देखा, हम निकाल लिए रहे सबके पहले। अरे यार भैया, बैग के तू बात करता, हियाँ मेहरारू हमारे बह गए, ओका ना बचाए पाए, जौन बचाए पाए उहे लइके आवत ही। अच्छा, कहाँ जाता तू सब? अरे जात ही अपने ससुरारी। ठीक है, हम सोची गाँव थी घर लूटे आके ओके। ना है यार भैया। ई तो घाम रहन ज्यादा लाग रहन, चक्कर आइ रहन, सोहतात ही तनी देर हमके सोहताए ली, फिर आगे जाई। ठीक है, जल्दी से निकल, ये नहीं बोलाए लेब, जाने रहा फंसाऊ देब हम। सोहताऊ न देंगे भाई। चला बाबू, उठे। बाबू। हाँ। हेमू चले के है कि हेमू? हेमू चले के है। हाँ बा। हेमू मुँह से ना कह सकते। अरे थकाई लग गा। बाबू। हाँ बेटवा। घर आई है या? हाँ, आई है यार। बाबू, बहुत मालदार लागत है, घर बड़ा है। अरे बड़वार था ये है। कहत है दुल्हन केउ है ना का? बाटेन ताऊ। बोलाइ द्या फिन। अच्छा रुका, बोलावत ही। आराम से बाबू। केहू आया है, तोका बोलावत है। सुनाता है? तू बोलती है का? नाही, बजवा बोलत बा। एकदम कनोक लगा धक दतई ला, तोका सुनात तो है नाय। का कहत या? केहू आवा बोलावत है तोका। हमका बोलावत है? हाँ, अरे ढेर सामान वामान ले हैं, हमका तो जैसे सर्कस दिखावे वाले हों। एक काम करा। का? जा, जौन देखो, 100, 50, 200 रुपया दे दे, बता दे सर्कस अबहीं दिखावे के रहा दे, ठीक है कि नहीं? चलो ठीक। हाँ। एक बात है बाबू, पुरनिया कहे हम मूड़े के बोझा, पीछे के बोझा थमहत नाय। कैसे? ये गर्दनो पिराए लग बाबू। हना ले, 100 ठो रुपया ले ले जा, जा दूसरे दुआरे सर्कस दिखाए दो, कहता हम सर्कस ना देखब। का यार बाबू, तू यहाँ आया सर्कस दिखावे? ससुर के नाती, बाप के ऊपर ना हंसे के चाही। कहत है दुल्हन। का बा? तू हमका ना चिन्हत या? हम तो ना चिन्हत ही। सही से तू ना चिन्हत या? अरे ना चिन्हत ही, वो मैं सही सही का बात या, के है तू सब? घर मालिक के बोलावा, वो तो चिन्हिहै। अच्छा रुका, बोलावत ही। यार बाबू, तू ससुरारी आया है। हिया जिन, बता देता है, एक तो ऐसन थकाई लाग गया है, ऊपर से तू हियात क्या? वैसे है ये है तू। रात काली थी, बारिश की कुछ जगमगाती बूंदें धरती हाँ। वो का जाने के है ना आया, तू इनका बोलावत है, चल उनसे मिल ले। बाबू, तोहका इहाँ केहू चिन्हते नाहीं ना, घरा इहे आटे कि नाही? अरे, घरा इहे आटे। इन्हें के बियाह में करे बराती। हाँ। हुआँ विदाई ना पाए, रिसिया के भाग गए। और तब से उबे ना भए अबे। अच्छा। वह ना चिन्हत नहीं। हाँ भैया, जब पैसा दे दें तो का दिक्कत है, चाहे जात ना, ना तू सब। ओ, तू चिन्हत ना हमका? ए, पकड़ तो। पगली, फूफा है ने, फूफा। कहाँ फूफा है ने? प्रयागराज वाले अपने। अच्छा, हाँ, नाम सुने रहे बुआ हुई के नहीं है, लेकिन कबो देखे ना रहे ना। ई बताओ फूफा, कब से तू कबाड़ी वाला काम शुरू कर दे हा? अरे बेटवा, हम कबाड़ वाड़ ना हेरत ही। तब फूफा? अरे हुआँ बाढ़ आइ गया है, घरा उरा सब बूड़ गया है। अरे तो यार, घरा बूड़ गया है, तो हम कहा थे बुआ कहीं ना लिया जाए। बुआ तोरे बह गई। अरे बाबू, चुप रहा। का यार फूफा यार, मतलब, अब वो मुतना? या ये तो। ये सार इतना ढपोंगा होई गया यार, इतना बड़ा होई गया। हाँ, नहीं है। हमारे दूसरे बच्चा है। अरे तो अब खटिया पे ना मोती जोन कहा था। अरे हो ये छोड़ रहा, मुतते रहा है। लेकिन ये बतावा, कैसे तू सब एकर लाइक निकला, मतलब आ कि पहले ना बचा पाए बुआ का? कहाँ अचानक आइ गए ना रतिया में? इतना सामान निकाले पाए हैं। हाँ। हाँ। बुआ तोरे सोवत रहे, सोवत में बह गई। खटिया लइके? हाँ। तो यार फूफा, तू कैसे न बच गया यार? ए, अम्मा के लगे ना रहे ना। का यार फूफा यार, तो कैसे ना आया, मतलब पैदल आए? पैदल आवत है, पैसो ना रहन, पैसो सब बह गवा। अब तू बतावा, हियाँ लुंगी में पहिर के आया हियाँ, तो क्या चिन्हे तोका हियाँ? अब बतावा, तू चड्ढी पहिर के आया हियाँ। इहे बचबे भा। अरे तो देखे ना रही तोका, जनते है, तू तो हमरे बियाह में रिसिया के भाग ले पदनवा भूतेश। हाँ, वहन सी बताए है। काया अब हम हियाँ उबे न करब, तोहरे हियाँ माई जते ना होते। अरे बेटवा, मजबूरी है, हम कहे जब तक बाढ़ चलती है तब तक यहीं रह ली, फिर चला जाबे एक आध महीना में। हाँ, हुआँ जाबे, का होत है, जमीन सुखवावा अब, आए। चलो ठीक है, अब आइन गया तो ले चला का सामान वामान अंदर धरा, ले चला। रहे दे बाबू, हमें उठाए ना पउबे, कह देते ही अंदर। चला, आवा, ले चला। कहत ही? का बाटे? अरे, फूफा बिना हम तो कहते ना होए, आलू सालू लील जा, भांटा सांटा, लिट्टी चोखा बना दे तू। अबहीं लिट्टी ना, तो अबहीं पिट्टी बनाए देब, बहुत चला है बतावे। चलते हुए हींगी वाली खिचड़ी ढील देब, उहे खाया तू, तोरे फूफाओ। नहीं यार, आराम से बोला, सुन जाइए तो भाई का सोचिए बतावा। ई बतावा, ओ आए बाटेन एक महीना हियाँ टिके? हाँ, अब हुआँ बाढ़ आई है तो एक महीना अपने किहाँ रही हैं। हम एक महीना बनाए खवाए ना पाउब, जानता है कि नाहीं? काहे ना बनाए पाबू, हैं? अइसन का? दुइये मनई तीन हम बनवत खाना मा गत होइ जात है गर्मी में, चली हम दुइ जने कोनहु खाना बनाई खवाई। बड़ी तोहार गत हो जात है, दू तीन मनई में आए बाटू। एक काम करे। अरे घरे मेहमान आए हैं, इज्जत करे सीखा। हाँ, मेहमान आए हैं, हमरे बियाह हुआँ से कूद के भाग गए, तब मेहमान नाय रहेन है, हमरे माई बाप का ना ख्याल करेन है, आए? अरे तो हम कहत है, कवन हुआँ का अथी रिसिया चला गया, तोरे घरे आफत फाट परा है। हाँ, आफत ना फाट परी, लेकिन बेइज्जतियत भय है। कुल गएन सबसे कहेन तो हमका विदाई ना देहेन, आए? अब आखिर गर्ज पड़ी है, आएन फिर हमरन घरा। अच्छा, खौखिया ना ठीक है कि ना? हम बने खवाए ना पाउब एक महीना, बस हम ये जानी थे इतना। एक बात बताई दी तोका, घरे आए हैं, उनका इज्जत करा, नहीं ठीक न होए, बता देत ही। जौन बनाउब उहे खइहैं, हमका ऑर्डर जिन द्या, हमरे फूफा बिना ई बनाए दा, ऊ बनाए दा, ठीक है कि नहीं? चला ठीक है, जौन बनाओ उहे खइहैं। हाँ, और साथ ही साथ हमरे साथे किचन में कामो तोहका करे के पड़े, बताइ देत ही। अच्छा। हाँ। चली यार, साथे भाई किचन में सब काम करब, मुड़ ना सनकाऊ अम्मा तू, बताउ देत ही। अरे सब्जी उब्जी कटाए लेवा करे, जल्दी होइ जाए ना। नहीं तो तोरे हाथ में मेहंदी लगाए बैठी है ना, सब्जी कटाए दे करा चली यार। चलो ठीक है, वो रोटी बना के धइ देब, अचार धइ देब, उस खात जाए सब केहू। अब चलिए आए हैं, इज्जत से बोलाऊ हमका, बता देत ही, अरे करे नहीं कोई बोलाऊ नहीं, ठीक हो ना, हम बता देते तोका। एक बात बताई, जौन आदत या हमार वैसे बोलाऊ, उनके आगे से हमार भाषा ना बदल जाए, ठीक है कि नहीं? अरे तो भाषा ना, हम तोका बदल देब, बता देत ही। का हमका बदल देबे, बतावा? हाँ, जाने रहू। तब तो दहेज चाहिए इतना। बोलू ना फालतू। 52 जने बटोरे रही हैं, चली हम ठेका ले आई सबका बनवे खवावे के।